एकदम से भैंसिया से मोर कब्बे से मातन जीव कचुआई गइल है। आज मिल जात भैंसिया तो हड्डी गुड्डी तोरी देइत, एक जगह बैठाई देइत हड्डी गुड्डी तोरी के। देखा देउ दखिनहा, बड़की जिज्जी खातिर बड़कू के मन में आग लगली है, थोड़ी चली हमने औरो आग लगाए देवल जाई। बड़की जिज्जी कहले रहनी केहू घर मत छोड़े, कुलिन सबके घर में आग लगाना या। पहले मोटकी भैंसिया में आग लगवा देवल जाई बड़कू जान में, ताकि हुआ झगड़ा खूब मजा आई हमने के देख के ना लड़की। भतरा काटी बड़कू जान में जब आग लगाए दे, ताकि बड़की जिज्जी के घर में रह ही न दे बड़कू जाने। बड़कू जाने, गोड़ छुअत हई। गोड़ छुए कन्हे रहा था, पहले ही बताओ मोटकी भैंसिया कहाँ है? कहले रहल तो जाते तन्हे दुल्हन के साथे में, कहाँ गई मोटकी भैंसिया? अरे हमार बड़कू जने, हमार मोटका जिज्जी हमने के साथे कहियो ना रहतीन, हमार मोटका जिज्जी हमने साथे कहियो ना कत्तो जाती नौतीन। हाँ हो बड़कू जने, हमार बड़की जिज्जी अकेले अकेले तनी बेरावा जाई, कत्तो आवा जाए के रहल तो। तब मोटकी भैंसिया गई तो गई कहाँ, जौन ना जब तन्हन के साथे ना, तन्हन ना जानत है कहाँ हवा मोटकी भैंसिया? अरे हमार बड़कू जने, हमरे मना में एक बात कहिए से चलत रहल, तुहे बतावा खातिर बड़कू जने, बताए दे कि नहीं बताई, हमें का बताई, कहिए से मन करते बताए दे बड़कू जन से। बता दे, बता दे दखिनहा, जौन हमार बड़की जिज्जी रास लीला राम लीला खेलत ही, ताकि हमरे बड़कू जने जाने। अरे हमार बड़कू जने, हमार बड़की जिज्जी भगियावा के पिछवा रोज रोज कान कौने मरदे से मिले जाइनी। हम लोग ना जानतनी बड़कू जने, जब हम और ललकी जन रोज रोज देखी जाती ही बड़की जिज्जी भगियावा के पिछवा का करे जाई रोज रोज। तब बड़कू जने, हमने पिछवा पिछवा जब गईनी त एक ठी मर्द रहल है, वो खूब बड़की जिज्जी के रसगुल्ला, जिलेबी, समोसा अपने हथवा से खियावत रहलो बड़कू जने। हमारो मोटकी जिज्जी खा मुस्किया मुस्किया, मुँह तोपी तोपी, लजा लजा, शरमा शरमा खात रहनी, जैसे लगत रहल अपने मर्दे के हाथे से खाती है नी। अरे दखिनहा, हऊ बतिया बता दो, जौन मर्दा मोटका जिज्जी के अपने कोरवा में लइके बैठल रहल हवे। आ जाए देती रे ललकी, का बताई बड़कू जने से, ई कुल ना बात बतावा लायक, उतने जितने बता देनी उतने बहुत बा, का बताई बड़कू जने से बताऊ तो लाज लागत बा। का करी, लजिया लगत है दीदी बहनी लोग, लेकिन बतावे की परी। जानत है बड़कू जने, बड़की जिज्जी के कान्हवा पे अपन हाथवा धई के बैठल रहला, बड़कियो जिज्जी ओकरे कान्हवा पे हाथवा धई के बैठल रहनी है। तबे सोची हम ललकी दखिनहिया, मोटकी भैंसिया के कौनो चक्कर जरूर चलत बा, तबे घरा से दुपहरिया में भागल रहिल। हाँ बड़कू जने, दुपहरिया में रोज जाइनी वो मर्दा से मिले। आज घरे आज हमार नानी चलत है घरे, आज डंडा गड़ के रखे रह, जा वहीं आज डंडा से बलभर गढ़ो नानी के अपनी। देखा तो दीदी बहनी लोग, हमने दोनों का काम होई के झगड़ा लगाए देनी न, चलत बाटी अब दोनों मियाँ बीबी करे झगड़ा और चल के हमने देखी तमाशा, तोहरा लोगन देखिया। अब जब मार झगड़ा होई न बहुत ही आनंद मिली, ध्यान से वीडियो के देखत रह्या। ठीक है बड़कू जने, तब हमने अब जात बाटी, लेकिन हमार बड़कू जने बड़की जिज्जी से मत बताया कि ललकी दखिनहिया बताई है नी। नहीं जानता है बड़कू जने कितनी झगड़ाही नु है बड़की जिज्जी, अब यही हमने के झगड़ा करे लगी है। ठीक है ललकी दखिनहिया, तोहने जा, तोहने के हम बताई बनाए, आज मोटकी गबदवा के हम वैसे खबर ही ले लेबे, आज हम ओकर बगर गढ़ले छोड़ा बनाए। आज भैंसिया मोट गबदवा को हूँ मारी मारब कि 10 दिन से खटिया पर से उठी बैठी ना पाई, खाली खटिया पर से कहरी आए माई आए दादा, अपन बलाई लिया थी कबा की। ए भैंसिया, ए मोट गबदवा, ए हमार माई नानी आजी काके घर में से निकल, निकल घर में से मोटकी भैंसिया। चार थरिया खाए के खर्राटा ले आई और जाए के दुपहरिया में अपने आशिक से मिली, आशिक से मिल के आके फिर खर्राटा मारी। हम चाहे खाई चाहे जहन्नुम में चल जाई, ओसे कौनो मतलब ना है, ओके तो आशिक मिलल बा तो हमार चिंता उ करी, भैंसिया मोट गबदवा। निकर ली रे मोट गबदवा भैंसिया की आओ चार लात कसो तो के। का हो झिनकुआ पापा, काहे आई के इतना चिल्लात बाटा, एकदम गटैया फाड़ फाड़ के, जैसे लगत कौनो बात होई गई बा। कहो हमार नानी, अबे कौनो बतिया ना भइली बा यार, का करे ली रे जाके बगियावा में, हम बता पहले आजू। ओए रे मैया, कैसे मैं अपने झिनकुआ के पापा से बताऊं कि मैं ललकी दखिनहिया सहरहिया के जाए नो बगिया में बैठ के चुगली सिखावे। अगर मोर झिनकुआ पापा जान जइहीं मैं बगिया में चुगली सिखावे जानो तो घरा में मोके रहा ना दीहें। चलत बाटी बहाना कइ देबे। तू जाने झिनकुआ पापा, हमार ललकी दखिनहिया के बोली आई कर बगिया में हमारे आम खाए के मन करत रहा, काहे में जिभिया में से पानी निकलत रहा चुट चुट एकदम आम खाए के मारे। को हमार माई आजी नानी, तोर बगिया में गइल रहलू आम खाए के, रसगुल्ला, जिलेबी, समोसा, चाट खाए गइल रहलू, को हमार आजी माई? हे झिनकुआ पापा, ये बहुत ज्यादा बोलत बाटा, बताइ देत बाटी, अब ज्यादा बोलबा ना, पकड़ के ऐंठ देब तुम्हें। हमें तो ऐंठ देबी तैं, जो पहले जौन के राखे है, ओके ऐंठ किया, तब हमें ऐंठी। तो हमार का भाई रे भैंसिया? देखत हो दखिना, झगड़ा देख के कितनी मजा आवती है, राजा करत रहा, करत रहा झगड़ा। अब वही ललकी मजा ना आवती बा, जब तक मारी ना होई तब तक ना मजा आई। हे झिनकुआ पापा, थोड़ी अपन जबान संभाल के बोलिया, नहीं बता देते, ये बता जबान ये पकड़ के ऐंठ देबे, राखी लगा खींच दे तोहर जबानिया के। जैसे बनवरिया दही जनक पूते अपना कैले रहले हवा, दूसरे मेहरारू के रखले रहले है, इनके उनके मेहरारू के ताकत झांकत रहले है। हम तोरे के नहीं ना है रे बनवरिया दही जनक पूत, हम जाके दूसरे के राख जैसे लगल बनवरिया दहिजरा के पूत, हम तोर कुछ जनबे ना करी। तो जब तक हम बियाह के ना आलानी तब तक एनकर वो मेहरारू, उनकर मेहरारू लइके यह डड़वार, डड़वार कूदते रहली है। ए मोट गबदवा भैंसिया, थोड़ी तो अपन जबान संभाल के बोलू। देखले रानी हम कौनो मेहरारू के लेके डड़वार जइया कूदलानी है? तहु तो अपने नैहरवा में रहलू, अभी कुल करती रहलू, अभी नैहरवा में कैली, फिर यहूँ आइके करती बाटी, अपन रूप रंग देखावती, रास लीला, रंग लीला। दखिनहो, तुहे का लागत, हमारी होई जाई ने? हाँ, हमें लागत बा कान कहे कि अब हमारी होई जाई। हाँ रे ललकी, हमहू के लागत बा कि मारी होई के रही। का रे तोर जंघा जर लौड़ा पूते, त काकर बियाह के लेके अइले रे? हमें काकर बियाह कइके लेके अइली है? जब तोके हमरे ऊपर शक करे के रहल त काकर बियाह के लइली है? अरे हम जानत है कि हम बहुत सुंदर मुंदर हई, हमरे चेहरा पर 75 जने फिदा रहने, लट्टू रहने, त एकर का मतलब है कि जाके हम दूसर मर्द राखब? हाँ रे, राखे है त राखे है रे, बाकी हम जाई वही से मिले हुआ तोके चाट चाउमीन गोलगप्पा खियावल, अपनी कोरा में उठाई के बैठावला तोके। खूब जाई बगिया में कान्हे पे हाथ धई के बतियावे हो हमार माई, कहियो हमरे कान्हे पे हाथ धई के ना बतियाए होबू। अरे तोर जंघा जर बहुत ज्यादा बोलत बाटे, लगत बा अब तोके अपने हाथ नंदनवा वाला हाथ देवे के परी, तोर एकदम भूत सानी करे के परी जाई। जान तोरे ऊपर सनक सवार पर मन करता एक झापड़ में तोर सनक उतारी दे रे बनवरिया लौड़ा पूते तो सुधवारी हुए। कवन माई आई के तोके बतौला, कवन भतरा काटी आई के बतौला कि हम दूसरे के राखे हैं, तो देखले रहले अपने अखिया से? ओ दखिनहो, ई मोटकी भैंसिया का कहती बाए? कहाई दे ललकी, हमने नहीं लुकाए के देखल जाई तमाशा, जब तक मारी ना हो जाई तब तक हमने देखल जाई अपनी आँखी से, ठंडाई लेके तब चलल जाई जब मारी हो जाई तो। कवन कही रे भैंसिया, तोर चाल चलन वैसा हइया है रे, कवन एक मेहरारू जाले भरी दोपहरिया में दूसरे मर्दे से मिले बगियावा में? अब त ना मनबे न लौड़ा पूते, अब लगत बा तोके अपन हाथ नंदनवा वाला हाथ देवे के पड़ी तहीं के। ले जंघा लौने ले, अब लगइबे मेहरारू के राखे राखे, जब हम कौनो कहत बाटी ना राखे, तब तोर ना जू मानत बाय। फिर कहबे, फिर कहबे। अरे मोटकी भैंसिया, छोड़, छोड़, अब ना कहबो, छोड़, छोड़ रे भैंसिया। नाही तब फिर कहबे, फिर कहबे तोके आज बढ़िया से धोई दे पहिले। हाय राजा, मजा आई गइल दखिनहो देख के, बहुते मजा आवती बा। अखिया केतनी ठंडाई मिलत बा कि अब का बताई, झगड़ा लगवले का का मतलब होला, केतनी मजा मिलल झगड़ा लगवले। अरे मोटकी भैंसिया, छोड़ दे रे, छोड़ दे मोटकी, छोड़। अबकी है अहुरा ले दहिजरा का पूते। अरे मोटकी भैंसिया, उ निहुराई के मरले है तय हमसे एकदम खड़ा ना होई जात बा, ऐसो के हमारे अपने मर्दे के। जा रे भैंसिया मोट गबदवा हती नंदनवा। हाँ, ते आज के बाद तोके होशो हो जाई, फिर कहबे ना अपने मेहरारू की कौनो के राखे, राखे, राखे। जब हम ना राखे, त हम राखे, राखे कहबे त का करब? देबे करब तोके दुई चार लात घूसा। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को अपने नात रिश्तेदारी में ज्यादा से ज्यादा शेयर करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक भी कर देना। हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी का।